बिटिया, तोरे बियरन बैठाई लाग? हाँ अम्मा, आज दुई खेत बनुआए है, 2 बीघा। 1 बीघा ठेका प दइ देहे है, 1 बीघा मजूर लगाए है। दुई चार ठो मजूर हैं और अपने घर के मनइवे हइये है सब जने। चलत है मिलके बैठाई लियब। अरे चटकिलिया, केतना पहिले बियरन डाइ दे रहे, तोर बियरन तैयार होइ गए। अरे बूढ़ा, महीना नकचात बा बियरन डाए, अबहीं बियरन न तैयार रहे। अरे बहिनी, 1 महीना तो हमरो होइगा बियरन डाए। हाँ तो तोहरा बियरनिया तो तैयारिन बा, तोहार बियरनिया तो हमरे बियरनिया ले जबरी बा बूढ़ा। अच्छा, हम तो गबई नाई किहन कहियो वहरी, देखबई नाई किहन। अच्छा बगल हुआ अम्मा, हम लइके जाई, मजूर लगाए है, सब लखते हइहैं। जबले ना जाब तबले कामो ना शुरू होए हमरे खेते मा के। अक्सर ही धान वान बैठाई ली, जौने निरवाही होइ जाए जल्दी और सावन ले छुट्टी मिली जाए। पंचमी के जौने चली जाई नैहरे टहर घूमी आई। देखा चटकिलिया के, अकेले बाटे तबो एतना उतैली के है बा। घरहू काम कुल कइ लिहिस, खाना पीना बनाइ लिहिस, गोरू बछरू सम्हारि लिहिस। और देखत इहा बहिनी, अबहीं 9 नाय बजत बा, बहरिया परी खेते की ताईं। अब हमरे तीन जनी हई भतार काटिन, एन्हन का तक टहलिन नाय सैरिया। बनाए लेइहैं, खाए लेइहैं, और परी रहिहैं दिन भर वही कोठरी मा, पंखा कूलर चलाए चलाए। खाली नीकै नीक खाए के चाही, करे के ना पड़े कुछु। देखत इहा बहिनी, मनई माधव माध के है बा कि केतना जल्दी धान वान बैठाए के छुट्टी कइली। पंडोइहा के माई वाई कहत है बहिनी, दिन भर खेते मा से निकलती नाय, दिन भर खुरपा लइके मेड़ छोलती रहत ही, दिन भर कि हाली हाली मेड़ डाँड़ चिक्कन कइ दी घास वास छोलि के। अब हमरे एक्को जनी कउनो फिकिरी नाय न जइसे। अब खाए में बहिनी भाते नीक लागत सब जनी का, रोटी ना खाए के कहा, उहे भाते चुरे चुरे खइहैं। महीनका चाउर चाही बहिनी, महीनका फरहर फरहर बने, अब बैठ के दाल भात सटकावे। चली देखी तो हमार मौसी लोग का करत ही हैं यह जुनिया ले। कुछ नाय तो मेड़ डाँड़ तो हम छोलिन डाए है खुरपा लइके, दिन रात बहिनी यही जुटी रही थी आए के खेते। अब तो खाली जरई उखाड़े के बा, बियरन बैठावे के बाटे। वहू में इनके सब जनी का नानी मरी जाती हैं। ई नाय कि तेरह दिसे बियरन वरन उखाड़ लिए, खेत भराई के आपन बैठुआई लिए, छुट्टी पावे। सींचे पाते के रहे तो कहियो कहियो सींच दे, ना भगवान वैसे शुरू लगाए हैं बरसाई का, सींचे पाते के जरूरत ही ना पड़े। चला थई देखी का करती हैं माई लोग, आज इनके सब जनी भद्दरई बाय। बूढ़ा नाही तो देखा दाखी साधी लागी बा इनके। अरे जा जा बूढ़ा, चाहे केतना तू अपने पतोहियन का हुसबू, हमार बराबरी कब्भो न कइ पइहैं। अरे बहिनी, बूढ़ा सोचत इहे है कि चटकिलिया अकेले बा, और हमार पतोहिया तीन तीन मिला है। सोचत इहे है चटकिलिया अकेले बा तो हाली हाली बैठाई न पाए, और हमार तीनों पतोहिया जुटकी हाली से बैठाई लेइहैं। लेकिन ई ना जानतीन बूढ़ा कि उनका तीनों पतोहिया तो है मसन में मरी जात हिन। बड़की छोटकी के लखात है, छोटकी मझिलकी के लखात है, मझिलकी बड़की के लखात है। ऐसे लखी लुखा करत हिन बहिनी, एक्को कमवई नाय हुअत। अब हम बहिनी अकेले है, हमका ना केहू लखाए के बा, ना लखावे के बाटे। यही के मारा हाली हाली सब काम हम आपन कइ ली थी। चली बहिनी, 2 बीघा खेत आज बैठुआई ली, तौने बुढ़िया और जरी माराए। अरे मोरी मैया हो, ई दशा देखा हमरे नानिन का। बनाए बनाए खाए लिही दू दू थरिया, तब क्या कूलर लगाए के खर्राटा मारती हैं। देखत यह बहिनी, जैसे कुंभकर्ण के नानी होई गए हैं। इनके तीनों जनी के तो कौनो परवाह है नाई ना, ना धाने का ना पिसाने का। काल से पानी बरसत बा, दुनिया अपने खेते में बारी भिरान बा। मेड़ डाँड़ छोली डावत बा मनई, खेत जोतवाई लियत बा, खेत भरुवाई लियत बा। आ ये सब जनी मस्तान परी सोवत यहाँ, कौनो फिकिरी नाई जैसे। अरे हिया ई मोटकी जवनी बा, बड़ी बड़का होई के जब एकरे कौनो तियरजी नाई रहत, तब उन्हन दूनो कौन तियरजी करिहैं। मोटकी, हे मोटकी। अरे मोरी माई हो, ई त भतार काटी जवन जवन खर्राटा मारत। अंधियार हुआ त मनई डेराइन जात। मोटकी, ए मोटकी। अरे मोरी बहिनी, अगर अन्हियार हुअत त पक्का हम भाग गए होइत हियाँ से। जवन मेरी मोटकी डरुआवत बा कि मनई पसीना छूटि जाए। लागत बा जैसे निबिया पर का चुरैलिया धइले हवा भतार काटी का। रुकी रहा मोटकौ, रात ही नाय न दिन बा, दिनम कवन डेरी बाटे, देखित कवन चुरैल तुहे पकड़े बाय। ए मोटकी, उठी जा ना, अब ढकेल देब खटियावा सहित, गिरबू भड़ाक से। मोटकी, ए मोटकी, ए बड़े माई रे। कवन या भतार काटी हमरे कनवा में चिल्लाई दिहिस? हम हुई मोटका, हम चिन्हती ना यहाँ। अरे अम्मा, तू हुआ? हम त जानी ललकी दखिनाही हुए। उ कान परी त है ललकी दखिनाही भतार काटी। अरे जाए अम्मा, एतना बढ़िया नींद में सोवत रहन है चैन से, तू का जानी का आए के जगाई दिहियो। अच्छा, चार चार थरिया खाली खाए ही घरइन में, अवलर वलर सोवा, बाकी कुछ काम धंधा त करे के नाई ना। अरे अम्मा, देखत यहाँ पानी बरसत बा, के यही बरसतिया में कवन टहल करे जाए? आ पानी बरसत बा त कवन हुआ गड़बड़ हुअत बा? पनिया बरसत बा त धनवा बैठउबू। हाँ, लेकिन अम्मा, अबहीं अपन बेरनिया कहाँ तैयारी बा? नाही, कहाँ बेरनिया तैयारी बा मोटका? यही घरइन में हाली रहबू 24 घंटा त का देखबू बेरन वेरन? चटकिरिया हमले पीछे बेरन डरवाए रही, वह ओकरे यहाँ धान बैठत बा, आ तू कहती है अपन बेरनिया नहीं तैयारी बा। कल्ले में उठा सब जनिया चल के बेरन उखारा, अब बिहान खेत बनवाई के बैठवाई ली। अच्छा अम्मा, चला तू उखारा, हमरे सब अब्बे 1 घंटा और सोई ली, बस अब्बे तुरंत आइ जावे। बहुत जोर ओंघाई लाग बे अम्मा, अखिया बाझी बाझी जाती बाटे। तिनची बहुत सोवे दिया, तब वही लागे चली जा रही उखारे। हो देखा, यनका भतार काटो कर उठाए के बैठाए, तब के फिर पसर के सोवे लागी। रही जा फिर मुसरवा उठाई तब्बे भागबू तीनों जनी। मुसरवा लाई मोटका, मुसरवा लाई तबे उठबू। दखिनाही, ए दखिनाही, ललकी, ए ललकी। देखत यहाँ बहिनी, कउनो के काने जू तक नाई रेंगत बिया। लागत बा बनवरिया के बलावे पड़े, तबे ई मोटकी उठे। जबले ई मोटकी उठे ना, तबले एन्हना ना उठी हैं। बनवारी भैया, ए बनवारी भैया, बनवरिया जल्दी आओ, आ मोटकी लठिया लइके आओ। जल्दी आओ, आ यही मोटकी के पहिले दुई लाठी लगाओ, तब ललकी दखिनाही के घम घमाओ। अरे मोरी मैया हो, जबले हमरे झिनकुआ के बप्पा हियाँ ले आवे लाठी गोजी लइके, तबले हम होइ जाए हियाँ से फरार। चली खसक ली हियाँ से। अरे नाही, ललकी दखिनाही के जगाई ले, नाही एन्हना अब्बे मारी जइहैं। ललकी, ए ललकी, अरे ललकी जल्दी भाग, नाही अब्बे बुढ़िया लाठी लाई मारे। अरे मोरी मैया हो, काहे का जीजी? अरे बहिनी, एका हम ना जानित काहे का, लेकिन बुढ़िया बहुत जोर गुस्सानी बिया, लाठी वाठी मंगावत बिया। चला भाग चली हाली से हियाँ से। ते दखिनाही के जगाए के लइके आओ हाली से, आ हम तहुलक चलत हई भागब, काहे से हम हाली हाली नाई दौड़ी पाइत। दखिनाही, ए दखिनाही, दखिनाही। दखिनाही, ए दखिनाही। अरे ये दखिनाही, दखिनाही रे। अरे भतार काटा, उठ के भाग चला, नाई अब्बे बूढ़ा गंजिहैं लाठी लाठी आज तुहका। ए दखिनाही। अरे मोरी माई हो, का बा ललका जीजी कनवा में चिल्लाती है दादा? मारी तू तो हमरे कनवा के पर्दवा ही फारे दिहु चार से। अरे उठ के भाग चला, नाई अब्बे बुढ़िया तहार खपड़िया फार दे फर्र से। अरे का भा ललका जीजी, लड़ाई होती बा का अपनी घरा? ई तोरे गटइया में का होई गा रे दखिनाही, कैसे तै बोलत है? अरे ललका जीजी, अरे ललका जीजी, डेर के मारा आवाज यही नाई निकरत बिया। अरे भाग आओ ललकी दखिनाही, भाग आओ, अबहीं बुढ़िया लखती नाई ना। अरे बनवरिया लइके अउती काहे नाई लठिया जल्दी से, वह मोटकी वाली लइके आओ। अरे मोरी माई हो, ई तो पूरे बड़का लाठी लइके आवत है। भागा ललका जीजी, भाग चला बड़की जीजी, भाग चला। हे, कहाँ भागी है हमार नानी लोग? अरे और जोर से रे ललकी दखिनाही। अरे हे मोटका हे, अब्बे तुमका खदियार खदियार मारब। कहाँ लइके भागी है तीनों मिला का? लौटी नहीं आयो। का वाह बूढ़ा के थुकताई बलावती है? अरे हमरे लगा ले अउबू कि वहीं बताए दे? नाही अम्मा, हम ना आउब तोहरे लगे। अब्बे मारबू लाठी लइके। कहाँ लठिया ले है भतार काटा? नाही अम्मा, तू हथवई लाए मारबू। ये बताए दिया अम्मा, हमरे सब सुनी लिया भाई। कहा था कल्लम चली आवा। आइ गया अम्मा, अब बतावा। अरे हमार मौसी लोग, ई बतावा, दिन भर सोबे करबू सब जनी, ऐसे काम चले? अरे अम्मा, दुपहरिया में सबही सोवत है, ऐसे ही का हमरे सब नोखे में सोवत है। जा देखे भतार काटा पन्नी में, देखा के सोवत बा, के जागत बा। केहू घर का एक्को मनई घर में नाय है, सब खेतन में नजर आवत है। जब से पानी बरसा बा, सब एकदम माधव माध मचाए हैं। केहू का बियारन उखरत बिया, केहू का बैठत बिया, केहू का इंजन चलत बा, केहू मियड़ छुअलत बा, केहू हेंगावत बा। आ तू सब जनी पंखा कूलर चलाए के मजा उड़ावती है। अरे हम कहत हई तेरज कई के बेरन वेरन उखाड़ लेतू, धनवा बैठा लेतू, तब वही लागे सोतू आराम से। जतना एकसरी बैठा लेबू, जान लिया वतना भले बा। ना खेत में ट्रैक्टरो जाए के गल्ली ना रह जाए। हाँ अम्मा, सही कहियो। सही नाहीं कहे, चल के तीनों जनी बियरन उखरुआवा। अरे तो अम्मा, 5 बीघा खेत बा, अब 5 बीघा खेत का बियरन तू हमरे सबसे बैठुआवत हो। हर साल यही घामे में एकदम मारी डरावत हो। एक आध दुइ ठो मनइयो जा गिनी लावा, तौने तिनची उतैली होई जाए। गिने तो हई, जब तू सब जनी बहरवा निकलबू तबे तो मनइवन का बलाए के लइके आउब। केका गिने हई अम्मा? अरे सनबरसाही कहे हई, पुद्दी ललवा के माई कहे हई, दोनों मिला बहुत बढ़िया बियरन उखाड़ा थी। हाँ, और बैठबो करत बहुत तेज। उन्हें दोनों मिला के बलाए हई, अब्बे आई गए हैं खेते में। बाकी तोहरे सब जनी नाहीं निकरे आवत यहाँ। नाही अम्मा, तू चिंता ना करा, हमरे सब जात है उखुराओ बियरन। हाँ, चला हो जीजी, बियरन वरन बैठा के एक सारी छुट्टी कर लिया जाए, तौने पंचमी के दिन झलुआ झूलत ताई नैहरे जाके पाए जावा जाए। हाँ, हाँ, सही कही ललका जीजी। अच्छा हे अम्मा, हम सबका लेके चलत हई खेतवा का, बेरनिया उखरुआउब। और जा तू बजरिया से गट्टा वट्टा मंगाई लिया, तिनची लाई वाई दुइ चार पैकेट, अब्बे लेके आयु। हाँ अम्मा, दुइ चार बोतल पानी ले लिहू, और लाई गट्टा बतासा, हमन कहे समोसा खरीद लिहू, लेके आयु खेतवा जल्दी। भतार काटियो नाही तब, चार चार थरिया खाए खाए परी नहीं, अबहीं खेते माले पहुँची नाहीं, तहाँ फिर खाइन खाए चाही। कलन चला बियरन उखाड़ा, अब्बे लेके आउब हम। चला जीजी चला, अब्बे अम्मा लेके आई हैं। हे भगवान, एस छत्तीसी पतोह केहू का न दिहा। ए जीजी, कहाँ गई मन के दोनों जनी, जेका अम्मा गिने रही? हाँ रे ललकी, एको जनी देखाती नाहीं है। अब्बे 10 बजे निकरी हैं, तो 11 बजे पहुँची हैं, तो के 1 बजे भाग लई हैं। बूढ़ा से कह दिया भाई, मजूरी वजूरी ना देइहैं इनके सब जनी का। सही कहती है जीजी, हूड़ दे दिया जाए। जितना देर यहीं अपने खेते में बैठे हैं, उतना देर चल के उन्हें बैठाई दिया जाए। और का बहिनी, ऐसे करई जाए। ए, वह एक जनी तो आवती है मटकत के। अरे जीजी, यही बेरनिया उखरती बिया, हम तो खेतवा ना हेरे पावती रहन। अरे बहिनी, घर से बहरवा निकरी होतू, तो केहू से पूछ ले होतू, तो तुम्हें बताई दियत कि फलाने के खेत कवन हुए। अच्छा, अब आइन गए हो तो बिराजा, बेरनिया उखरुआवा हाली हाली। अबहीं तो एक जनी रही गई, वही कानी कौने जौ पंथ में हाली है अबहीं। अरे जीजी, मेकअप वेकअप करती होई है। आजकल मेहररुए बिना मेकअप के थोड़ा बहिरे निकरा थी। आई है ये बा बहिनी, बिना मेकअप के निकर जाए तो मनसेधुए डेराए ना जाई है। सही कहे रे चटकिलिया, सही कहे। का बा बहिनी, सब जनी ठहाका लगाए है, हमहिन के देख के हंसती है का? अरे नाही बहिनी, तुहे देख के नाही हमरे सब हंसत है। अच्छा बेरनिया यही मुखारे के बा? लिया ले। का बहिनी, तुहे दिनों दिन अवधि पकड़ ले है बा का? देखत नाही हमरे सब उखारत है। अरे माने हम ही पूछत है, तोहरे खेता हुआ कि दूसरे का हुआ? लिया ले। आखिर दूसरे खेत में हमरे सब जाब उखारे बियरन? अरे बहिनी, हमरे खेतवा हुए, अब यहीं बेरनिया उखारे के बा, बैठा उखारा जल्दी। हाँ, नाही तो सब जनी पवारा गावती है। जा बहिनी, तोहरे सब जनी तब्बे हमें भरमाए देती हो। उखारा हो चटकीला, उखारा काउ लखती है। चला जीजी, अब दुइ जनी और आए गई, अब सैरी आए, हाली हाली उखाड़ लिया जाए, ओकरे बाद बैठाए डरावा जाए। अरे हे बड़की जीजी, आज पहिल पहिल दिन तोहरे खेते में बियरन बैठत बा, कौनो कजरी वजरी सुनौतू तब्बो मन मनसावन हुअत। और का जीजी कजरिया गावा, जौने खुश होई के भगवान और बरसावें। अच्छा, हमरे गाए से भगवान खुश होई जइहें? और का जीजी, गौनाई में बहुत शक्ति बा, एका ना जानती? चला ठीक बा बहिनी, फिर गाइन दिया थई, बरसाए भगवान। पिया तुम रोज रोज घूमने न जाया करो, रात में न आया करो ना। पिया तुम रोज रोज घूमने न जाया करो, रात में न आया करो ना। जहाँ लगे दोपहर, वहाँ करो एक पहर। हो जहाँ लगे दोपहर, वहाँ करो एक पहर। हो कच्ची निंदिया से हमें ना जगाया करो, रात में न आया करो ना। हो कच्ची निंदिया से हमें ना जगाया करो, रात में न आया करो ना। पिया रोज रोज घूमने न जाया करो, रात में न आया करो ना। पिया रोज रोज घूमने न जाया करो, रात में न आया करो ना। अरे हिया देखा जीजी, ई त फुरै बरसाए दिहिन भगवान। वाह, कहती नाई रहन है जीजी। अरे हाँ रे चटकिलिया, ई त फुरै भगवान बरसाई लागे। ए जीजी, एक काम करा, तू यहीं बैठ के हरदम गौतीन रहा गौन, तबने भगवान घमघमाए के बरसे रहे, बरसे रहे और सबके धान बैठत रहे।